क्या यही जानते हैं? अरे ठेका लिए नहीं आज ना भैया। नहीं भाई, उड़ जाए आन्ही भौका, देखा था मौसम चढ़ा है, पट्टेदारी वाली बात या, तना तना चरौरी कराया, तनी बात सुनाया, आज इनके पे आवा पैसा दे दे तुम्हारा। ना तो भाई ना आओ भाई। जानती है? ना है तो भाई 2-4 पाव खाए ले तो। खाए वाली ना बा, सुना, पैसा पूरा ले ले। पूरा ले ले, हम चलो। अभी मजा आएगा ना भिड़ू। सुनिए, ठीक है, ये सुनिए, कोनो बातें नहीं है। ये बनाई भूसा उठा लाइन, हमरे बाकी है, ना चुराए ले जाता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे पापा। हो ना, का करे के है? मैं भूसा भरे के रहा। बस आई जो ना अपने औकात में, तब तो कहो उदैया झगड़वा भरा तो पट्टीदार किया से कोनो मतलब है ना है, हैं? अरे दुनिया में बहुत मनई से मतलब समझ रहे हो? करत रहत है काम में जो। समझ रहे हो? नहीं, मतलब हर मनई से हर मनई अलग होत है। जैसे हर चीज में भेद होत, वैसे पट्टीदार, बहुत पट्टीदार भी ना रहा। अब चलिए हम तोहरे किहाँ भूसा भरी। आ, हमरे मनई ना है ना भर देबे का कुछ हो जाए? नहीं, भर तो देइत, लेकिन भैया न, छोट मनई किहाँ, दूसरे किहाँ कैले ठीक है, लेकिन तोहरे किहाँ करब ना ठीक है, ये लिए पट्टीदार हो, तुरंते ताना मारबू तू, जानती है? अरे, जब ताना मारा जाए, तब देखा चाहे। अरे, देखा जाए का? तब तो पानी पी पी गरियावत रहू, तनिक झगड़ा होइ गया तब अपना पानी पी के गरियाबू। का भा, हेर ले मनई। तो जाता है भूतवा के ना, तू उड़ गया। उड़त के जौन उड़ता है, यहाँ चोर उठाए ले जाता है। साल आए इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? नहीं है, चोरवा तो हम ही सेट की नहीं। भूसा ना तो का बर्बाद कई छोड़े हैं, छोड़ब। तो का कहत है? भरबे कि नहीं? अरे भरब, कहाँ के ना भरब, लेकिन ये है तोहरे सबके कोनो बात होत तो हमेशा झगड़े होत रहत है। तो चली तो आज भूसा भर दी और ताना मारे शुरू कर देबू, तोहरे खाए के ना आटत रहा, ई ना आटत रहा, हमरे यहाँ काम के है। कुछ न कहा, चला भर दे। घमंडो बाटे ना तोहरे, जौन बाटे ना जन शराबी। वहीं ये संजय के रोज पी के तांडव करी। एक मारा तो कितने देर लगा बाटे भाई। बैठे रहा ठीक है, लेकिन मुश्किल है जाम। लेकिन एक सेकंड। बतावा फिर कितना, कैसे भरबे कि नहीं? अरे भरब तो है, लेकिन पैसा भाई नगद लागे। कहाँ से अट्टी पट्टीदार का हमको विश्वास ना रहा। समझी है? जब पैसा देखो झगड़ा कर ले जा, तो ना ठीक है, पहले पैसा दे नगद। कितना दिहाड़िया चलती है? दिहाड़िया, अब भाई वो दिहाड़ी 400 रुपये चलती है, जानती है? भूसा उसा में कुनाई उनाई परत है और 500 रुपये लागे, ना माने मिलत ना है ना, वैसे पट्टीदार के यहाँ पर जाके मन ना कहता है। और अगर 500 रुपये देत हो तो बतावा। पान टाली है। पान टाली? हाँ। अरे टाली में भूसा भरा है, तो पहले बतावे के रहा, हम 500 गलत बताए दिए। जानती है? चला, 500 ले ले, हाँ। ढाली वाली में भरा जात है, टाली में भाई बहुत मेहनत होत है। का फ्री में लेवइया है, का पैसा? अरे फ्री में का, फ्री में क्यों देत है? तब डराता है, टाली में भरा जाए, हो भरा जाए, आ टाली से भर के एक बार करे उठ के फंस जाए। अरे बोरा रात पे, एक आध दुई मनई, दुइयो मनई भर ले, भर भर धई देत, छल्ली आए देत, तू डायरेक्ट टाली में भरो, वहाँ पलरी पलरी लेके जाए के कुरे, बहुत गर्दा उड़त ना। चला ठीक है, पान कै टाली होए? पान टाली तो बताए तब। पान टाली है, तो मतलब 10 उस दिन लागी, 2 दिन में एक टाली भरा जाए। तो दुई जने, कै जने के रखबू? कै जने कहे यहाँ? अब उतना भूसा भरे के है, अब जैसे अकेल भर पावा तो अकेल भरा, और बाकी मनैया पहे। ना, जस रहा है, ये 5 दूनी 10 दिन लागे, पाँच टाली भरे में। तू दे जा ठेका, हम अपन मनई हेर के ले जा, कराए लेब, जानती है? 5000 रुपया दे जा ठेका। 5000? और का? अरे, 50,000 के भूसा है। पाँच टाली है, 5000 दे तो पे। अरे, 50,000 के भूसा है तो हम कहा पट्टीदार के नाते कम बताए ही, ना तो 10,000 के काम रहा, जानती है? और पैसा नगद लागे भाई। चला तो है, बस बात यह है, तो 6000 दे गया, जानती है? 1000 और कम सही। कम कइ दे, ढेर बताई दे। ढेर का बताई दे, नाश्तो पनिया के कराए, तू तो वहीं से घर से बताई दे, वो भाई नाश्तो पनिया के ले ले पैसवा ना, 1000 रुपये 5 दिन में नाश्ते पानी हुई जी, 10 दिन में। बहुत चरौरी करवाया, इतना नखरा बताया, ठीक है? एका सही सही बतावा, भरबे कि न भरबे? अरे, 50,000 के भूसा पान टाली है, उड़ जाए, कुछ न पउबू। जानती है? ये इसलिए अच्छा है, 6000 रुपया महंग, 6000 में महंग न पड़े। जा पैसवा करावे को ना, जा। तोहरे किहाँ हम ना आया रे, तू हमरे किहाँ चल के आया है। चलो ठीक है। हाँ। हमरा ला नगद पैसा ले लिया। नगद चाहबे करी क्या? अट्टी पट्टीदार के कौनो भरोसा हमका ना है। तो रुको जरा, सबर करो। के डरात है? अरे धई जाए से भुइयां धई जलाई ले। नहीं, नहीं। कौने स्कूल में पढ़े रहो? पूरा पैसो उतना आया है। अरे तब बहनी सुबह सुबह पढ़ा, बहनी कराई देता है, बाकी और ना है, ना है, ये बाकी ओकी ना है। ले पकड़ा। अरे पहले गिनबे हो का? हाँ, पूरा पैसा चाहिए। कितना बा? बात ना बराबर। का बराबर बा? 2000 रुपया, 3000 रुपया, 4000 और लवा। चलो, पूछो ला, जोरो गिरवा। ना आए, हम तो पैसा पकड़ब ना भाई, ना। अपन ले जा पैसा, जा। पैसा पूरा देबू तबे काम हो। मैं पैसा ना बराबर। तो रहा तुम्हारा भूत हो जाए। सब उड़ जाए, बेकार हो जाए, तोरे लगे ना जाओ। अच्छा ना, सुनो, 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 है। सुनो, है, मालकिन, है। हे, हे, रुका, रुका, रुका। लाओ, पैसा लाओ। पकड़ा। ले, ले, जा। का सोचत रहो कि ना पैसों का काम कर देंगे फलाने? सही बा? हाँ, ठीक है। चल, हम चलते घरे ही दम पे आवा जल्दी से। क्या यही दम पे? अरे ठेका लिए नहीं आज न भैया, नहीं, नहीं, उड़ जाए आंधी भौका, देखा था हम चढ़ा है, पट्टेदारी वाली बात या, तना, तना चरौरी कराया, तनी बात सुनाया, आज यही दम पे आवा, पैसा दे के यही तुम्हारा। ना, तो बैठ ना, आओ भाई। चला, ही लगे आवा। ना, तो भाई, चार पाव खाए ले तो। खाए वाली ना बा, तू ना, पैसा पूरा ले ले। पूरा ले ले, हम चलो, पैसा मारे इतना नखरा करे ना। अरे खाए वाली तो चलिए। नहीं, खाया बाद में, चला। जानती है, तो खाना वाना कुछ बनाया है? देखा भाई, बिना खाए पिए तो काम होए ना पाए। चल, हम खाना बना के लेके आए। हाँ, चलो, ठीक है।